अम्मा, जाई था, नेवता होई के आई था फिर। हाँ, अब नेवता आवा है तो जाही का परी, जा। आ जल्दी आए, को लेवावे। इतनी आइटम। ये सास मोरी वैसे नहीं बनावत है, आज देखत हुई कि मैं खाए का ना पाई हूँ, पादी हूँ, बीमार हो, तो देख दुनिया भर के आइटम बनावा है। लेकिन वो नहीं जानत है कि डाल डाल तो मैं पात पात खा के मनियो। तुम्हारा दिमाग तो ठीक है ना अम्मा? इतना कठिन बोर्ड का हमारा पेपर और कहती हैं कि तुम खाना बना लीनो। हाँ? अरे मोरी मैया रे, घर का पूरा काम ये सास मोरी मोही ते करावे का प्लान बना रही। अरे राम रे, का होइगा बहुरिया, का होइगा? नजर लागी राजा तोरे बंगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे। जो मैं होती राजा बन के कोयलिया, जो मैं होती राजा बन के कोयलिया, कुहुक रहती राजा तोरे बंगले पे, नजर लागी राजा तोरे बंगले पे। अम्मा, जाई था, नेवता होई के आई था फिर। हाँ, अब नेवता आवा है तो जाही का परी, जा। आ जल्दी आए, को लेवावे वावे न जाई भला, तो अपने भाई को लेवा के चली आयो, लेवावे का न परख्यो। हाँ अम्मा, चल अच्छा जा, हरबर जा, टाइम ते पहुँचा। हाँ अम्मा। पाँव छुई थे अम्मा। खुशी रहो, खुशी रहो, फूलो फलो। जा, नीके जा और नीके आयो, हाँ, जा, जल्दी आयो। अम्मा कहे, तुम भौजी का भेज दिनो मायके, और काल ते हमारा पेपर शुरू है, को काम करी? घास काट के को लाई, गोरुन का को देखी, खाना को बनाई? अरे तो नेवता तो जरूरी रहा, घूमी आवे द्या मायके ओखा। ओई मायके में घूमे खूब पाँव पसारे, लेकिन हम काम न करिबे। हम घास वास काटे न जाइबे, समझ ली न तुम। हाँ, ना जास तू घास वास काटे, खाना तो बना ली न सु। बड़की बहुरिया जाई घास काटे, हरा गोरुन का देखे रही हुआ है। सानी पानी वा कई दई, खाना तू बना ली न सु। तुम्हारा दिमाग तो ठीक है ना अम्मा? इतना कठिन बोर्ड का हमारा पेपर और कहती हैं कि तुम खाना बना ली नो। हाँ? हम बर्तन मांजब, खाना बनाओब, वैसे इतनी ठंडी होती जोड़ते। एक तो बर्तन इतना जर जात है, करिया करिया पूरे बर्तन, हम बर्तन मांजे, हमारा हाथ ना खराब हो जाएंगे। हाँ? जब तक हमारा पेपर ना हो जाएंगे, हम याको काम ना छुअब, तुम सुन लीनो। अच्छा ठीक है, ना कीनो तुम, कुछ काम ना कीनो भला। सुंदरी है, वह करी। वह खाना बना लेई, बर्तन धो लेई, और हरा गोरू देख लेई, सब कई लेई, परेशान ना हो तू। हाँ? अरे मोरी मैया रे, घर का पूरा काम ये सास मोरी मोही ते करावे का प्लान बना रही। उ देखा, देवरानी का भेज दियस नेवता करे का, अब बिटिया के पेपर चालू होए का है, तो सारा काम हम अकेले करब? घर के बर्तन, झाड़ू, गोरू, हरहा, खाना, पानी, घास काटब, सब कुछ हम ही करब अकेले। मोटका तो काम करवाए करवाए हमका आधा कई डारी। ये मोटका तो हमका मार डारी सही मा। ऐसे काम न चली, नहीं तो हम तो कामे करत करत मर जाब। कुछ दिमाग लगावे का परी। चलो मोटका, तुम एक नंबरी हो तो हम 100 नंबरी हैं। तुम देखो अब हमार कलाकारी। अच्छा ठीक है, जाओ तुम पढ़ो लिखो जाके, तुम्हारा पेपर आवे वाले। हाँ ठीक है, जाई थे। आओ, भौजी से कह दिनो कि खाना वाना बना ले, हमारे सहारे ना रहे। ठीक है, हम कह दे, अब जाओ तुम। आओ तुम अम्मा, हम तुमका बताई थे अब। हमका बेवकूफ है समझे, हे नहीं तो। हे देवरानी का भेज भेज नेवता करे का, बिटिया पढ़ी बिचारी बैठ के, और हम अकेले पिसब, ऐसे न चली। आओ तुम, काम नहीं तो धाम करब हम। जाती न मऊ पाँव पसारी के परब सोवब, नहीं तो सब काम हम ही का करे के परी। हम तो कामे करत करत हेरा जाब। दुलहिन, ओ दुलहिन, आवा तुम अम्मा, चली आवा। अरे रामा, मोर मूड़ फाटा जात है, फाटा जात है मोर मूड़। अरे रामा, अरे मोरी मैया। मोर मूड़, मोर पेट फाटा जात है, फाटा जात है, बहुत पिरात है। अच्छी, अच्छी, अच्छी। अरे राम रे, का होइगा बहुरिया, का होइगा? अबे सुबेरे तक तो नीके रहा, का होइगा? अरे अम्मा, मोर मूड़, मोर पेट, बहुत तेज बुखार है अम्मा। अरे का होइगा बहुरिया, तुमका का होइगा अचानक? अरे अम्मा, बहुत दशा खराब ही, मोर मूड़ बहुत पिरात है, मोर पेट बहुत पिरात है, मोका बहुत तेज बुखार चढ़ा है अम्मा। बतावा, ये उनका बुखार आगा, कोऊ है नहीं है खाना बनावे वाला। का हुई, चला हम ही खाना बनाइए। अरे अम्मा, अरे अम्मा रे, मैं चाहती रहूँ कि मैं खाना बना दूँ, सब काम करूँ, तुमका ना परेशान होए का परे। पर मोर तबीयत खराब होइ गई अम्मा। का बताई अम्मा, मूड़ इतना जोर नाचत है कि बैठे नहीं रह जाता है, नहीं तो हम ही खाना बनाइत, का बताई अम्मा। चला कौनो बात नहीं बहुरिया, तुम आराम करा, खाना वाना हम बनाइत है, ठीक है? तुम आराम करा, तबीयत ठीक नहीं है तुम्हार। दवाई मंगाई देइत है तुमका, आराम करा तुम, ठीक है? जब आराम हो जाए तबीयत में, तब खाना वाना बना लीने हो, हाँ? आज हम बनाए देइत है। का बताई बहिनी हरा, या उमर में कमरो नहीं मुड़कत है, लेकिन जाए का परी, बनावे का परी खाना। गए बुढ़िया, गए, गए। ए नहीं तो उल्लू समझे हमका एकदम ते। सबका आराम करेंगे, हम ते काम करेंगे। लागत है चिंटुआ के पापा आवत है। सोजा नहीं है तो और मार भेद दुखाले मांगे है। सबका बता दे घर भरे का कि नाटक करे। अरे का होई गा, काहे परी है? अरे बउआ के तबीयत बहुत खराब है, दवाई ले आओ कोनो। अरे का दिक्कत है, पहले ये तो पता चले। मूड़ पिरात है, पेट पिरात है, चक्कर आवत है, बुखार आ गा है। बहुत तबीयत खराब ही, बहुत तबीयत खराब ही। चल ठीक है, लइके आवत हूँ फिर दवाई। हाँ, जाती हूँ माऊ, खाना बना लेव। बड़ी दिक्कत ही। बहिनी नींद लाग गए, अब कस के लागी भूख। सास मोर गई हुई घास काटे, हारे कहती निकल गई, देखो का बनावा, इस तो खा लो जाके जल्दी से। हाँ? देखन सास मोर का बनावा इस खाए का। इतनी आइटम। ये सास मोर वैसे नहीं बनावत है, आज देखत हुई कि मैं खाए का ना पाई हूँ, परी हूँ, बीमार हूँ, तो देख दुनिया भर के आइटम बनावा इस। लेकिन वो नहीं जानत है कि डाल डाल तो मैं पात पात खा के मनियो। मेर मेर के आइटम बनाए धरे, सेवई, कचौड़ी, सब्जी, खीर, चटनी, आहा, मुँहे में तो पानी आवत है मोरे। जल्दी ते खा लो, निपट लो। पेट तो एकदम दन होइगा, बहुत नीक बना रहा, मजा आगा। हारे चली गई और खाना ना खावा। अरे राम, सास मोरी आवत ही, भागे के परी हंते, नहीं देख लेई तो कही कि तबीयत खराब ही है, खाना ठूसम ठूस मचाए है, जान जाई कि मैं नाटक करे हूँ कामे के मारे। भागे के परी, भाग ले, भाग ले। हारे चली गई, काबो न भयू बहुरिया ते कि खा लीने सु। दवाई खाए का बतावा, तबीयत खराब ही, मैं काबो न भयू, जल्दी जल्दी में चली गई हूँ घास काटे। महू नहीं खाए हूँ, जाऊँ हो कब दई देऊँ, खा ले, दवाई खा ले, आराम मिल जाए फिर ओखा। एथे पहले कि सास मोरी मोरे लगे पहुँचे, मोखा पहले बिस्तर में पहुँचे के परी, नहीं दिक्कत हुई जाई। सारा मुँह भांडा फूट जाई, अबे तो शुरुआत है, मोखा बहुत मजा लेइ का है। बढ़िया बैठे बैठे मेर मेर का खाए का है।